यादव अवधी ऑफिशियल चैनल में आप सबको स्वागत है। तो बहुत प्यारा सा सावन की कजरी गीत बहुत ही पुरानी है और कैसा लगा तो आप लोग ज़रूर कमेंट में बताइए। आप लोग ऐसे ही चैनल पे बने रहिए और जब बने रहेंगे जब ही तो गीतों का आनंद आएगा। बहुत ही प्यारा है और समझने लायक है, बहुत ही अच्छा है। तो चलिए आप लोग ऐसे ही बने रहिए, मैं सुना रही हूँ। सजना तास खेलाई बैठक में, मन चित लाई हो गईले ना। सजना हे भैया सजना, सजना तास खेलाई बैठक में, मन चित लाई हो गईले ना।